मैं आपका भाई अंकुश अवधी कॉमेडी। तो आज हम काफ़ी दिन बाद लाइव चलाए हुए हैं, तो आप सब जल्दी जल्दी हमारे लाइव में जुड़ जाइए, फिर बातचीत हो जाए। तोरे बॉडी से ब्लड टॉनिक होई जाए। तो सब जने जल्दी जल्दी सबके लगे शेयर कर दिया, लाइव में जुड़ जाए सब जने। आज बहुत दिन बाद लाइव चलाए भैया, तो सब जने आवा, कोई बातचीत हुई जाए। समझ नहीं आ रही। भैया, अरे दशहरा बीत गवा और मूर्ति विसर्जन बीत गवा, दुई चीज तो बीत गवा। तिसरका का करवा चौथ, वहू बीत गवा। अब चौथा डायरेक्ट दीपावली है, वो धनतेरस है पहले का हो। अरे धनतेरस है, तो ओकरे बाद दीपावली है। तो आप सब जल्दी जल्दी जुड़ गया लाइव में, बातचीत हो जाए कुछ। जल्दी जल्दी जुड़ जाइए। बॉडी से ब्लड टॉनिक होई जाए। राधे राधे, जय श्री कृष्णा। तो भैया ठंडी पड़े लाग गया, केकरे केकरे ठंडी पड़े लाग गया, बताओ जी हो। राधे राधे। ई हमार सबके कौन कमरा हो? स्टूडियो? स्टूडियो नहीं है। ये हमार सबके कमरा है भैया, स्टूडियो वाला। अबे बना ना है ना, बनाओ जे थोड़ा टाइम लागे, धीरे धीरे सब काम होए। बस आप सब आशीर्वाद देत रहा जल्दी जल्दी, आप सबके आशीर्वाद से सब पूरा होई। भाई आशीर्वाद है। हाँ भैया, सब जने आपन आपन आशीर्वाद देत रहा। चार गदेला होए इकट्ठे। अरे भाई, गदेला ना हो, आवा हियाँ आगे वायरल करा, वीडियो वायरल करा, लाइव में सब जने जुड़त जा, एमा सब आशीर्वाद दिया तो उहो समय आए। तो भैया, करवा चौथ वाली वीडियो आप सबका कैसे लागे? जे जे देखे हो, एक दाएं बता दिए तो कैसे लागे, अच्छा लाग, बेकार लाग, सही बना रहा कि ना बना रहा है। अच्छा, भाग 2 में एक गड़बड़ी हुई रही, केहू अगर गौर से देखे होए तो पता होए ओका। तू ना बताए, पहले सबको बतावा का गड़बड़ी भरा है, सब बतावा। का गड़बड़ी भरा है, केहू का पता है? कमेंट में बता सकत है। ओमा थोड़ा मिस्टेक हो गई रही, केहू के मालूम है जरूर बताओ भाई। केहू अगर दिल से देखे होए तो याद होए। हेमू हेमू कही के हटावा सारे वीडियो के देखे, तो ओका न मालूम होए। जे भगाए भगाए देखे आवे ओका तो बिल्कुल न मालूम होए। जे लाइन से पूरा देखे रहे वही पता होए कौन गड़बड़ी भरा, कौन गड़बड़ी ना है। वैसे हमहू जल्दी जल्दी भगा भगा देख रहे, हमहू नहीं मालूम रहा। तीन चार ना देखी नहीं, लेकिन नहीं मालूम रहा। और दिन थोड़ा दिक्कत रही भैया, कतो चला गए रहे, देर में अउबो भइन है और वीडियो डायरेक्ट रहन है, ऊपर से सिम पोर्ट कराए रहन, रिचार्जो नहीं रहन है, ये थोड़ा लापरवाही हुई रहन हमारे सबके। फटाफट वीडियो, अरे लाइव का शेयर कर दिया सब जने फटाफट। रूम तो बहुत गजब है, रूम का गजब है, देखा था। अबे सही रूम ना अबे सही ना ना एका, अबे बताओ तो टाइम नहीं मिलती है भैया। अरे नाहीं मुंशीगंज जाई देखी कितने ताईं के एमा लागत है, कितने खर्चे आवत है। कल ओके स्कैनर का क्यूआर कोड के लगा दे फोटो इंस्टाग्राम फेसबुक पर, सब जने वही पर भेज दिया 2-4-10 रुपया, तो एका बढ़िया जमा दी। कहो भाई, सब जने साथ देबा तबे तो आगे बढ़ा जाए। अकेले कौनो चीज नहीं ना, अकेले हुई है। आजकल सबसे सहायता मांगे के पड़त है, करे के पड़त है। तो भाई लोग, जे जे लाइव का शेयर ना किए हुए, जल्दी जल्दी शेयर कर दिया। सब जने और बातचीत हुए आज। कल लॉन्ग वीडियो कल आप सबको देखे के मिले, परेशान ना रहा। कल बनी पड़ी है, प्रधानी के ऊपर बनी है। जौन ई सबके राशन काट लेत है ना, सब जने वीडियो शेयर कर दिया। प्रधान के पास सब लगे शेयर करे तो ये वीडियो बहुत मजाकिया वीडियो है भाई साहब। कल आप सब देखिए तो मजा आई जी वीडियो में। चलत रहा रंगदारी, ऐसन बनत रहे धोखा। अंताक्षरी होता ना, एक आध भी गाने याद है। केका केका अंताक्षरी खेले का है हो? अंताक्षरी जानत जात है? कमेंट में बतावत जा, एक अक्षर बतावत जा, वही अक्षर के हम सब गाना गाई। अंताक्षरी हुए आज। लाइव अंताक्षरी। अरे मोबाइल थोड़ा ऊपर उठा के। गलत जगह धरे हम। बैठा सही में, कुर्सी बैठे रहे। बैठा तो नहीं सही लगता। बैठा ना, हमारी कुर्सी पर है, अरे ये थोड़ी देर तैयारी बढ़ावत है। एकर नीचे कहीं के पर रखती है। ये पर एक कुर्सी बैठी थी। एक और ऊपर उठा कुर्सी, ये पर है आराम से। उठा दे। कुर्सी रखा। बस। हाँ, ये तो ना सही है। हाँ, कर देती छुआ, छुआ, देखा, साफ देखा। सीधा ब्राइटनेस बढ़ा दे, आँखियाँ मार। कमेंट में बताओ जा भैया, केके केका अंताक्षरी खेले का है। कमेंट मा जल्दी जल्दी एक एक अक्षर के नाम बताओ जा। शुरू करो अंताक्षरी, लइके हरि का नाम। और लाइव का रोमांच बनावे की, लाइव का बढ़िया बनावे की, करे का है कुछ काम, तो यही लिए सोचत है अंताक्षरी शुरू करी, टाइम पास में थोड़ा बहुत आप सबके साथ। चला गावा हो मास्टर कौनो गाना है। तो भैया अरे कमेंट में बताओ कौने अक्षर से गाई हम सब अंताक्षरी शुरू हुए, जल्दी बताओ जा। इसकी बातचीत हुआ तो थोड़ा ज्यादा मजा आए ना, इतना मजा ना आवत है। मास्टर गावा, मास्टर गावा। मुझे दर्द ये दिल का पता न था और प्रेम का रोग लगा लिया। बस लगा लिया जैसे। हाँ, य से गावा। य से यार गाना नहीं आ रहा है। याद कर जहिया गायत्री। हाँ भैया, याद होइ गया। याद कर जहिया कुमार रहलू, पियवा के पहिले हमार रहलू। बस एक एक लाइन की याद है सजने हित बहुत है। ल से गाओ। लाल, लाल लाल चुनरी सितारों वाली, जिसे ओढ़ कर आई है माँ शेरा वाली। ला से न फंसा दी। ला से? लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंका से। और का हुआ? पूरा गाना गावा ना हारा। मुझको पिया ने देख लिया, हाय रे झोंका से। झोंका से हो, झोंका से देख धोखा से, धोखा से हो, धोखा से, सा से गावा हो। सरके जो सरके वो धीरे धीरे, पागल हुआ रे मैं धीरे धीरे, तेरी चुनरिया दिल ले गई, ले गई। ई से गावा। ई से? यार हमार रंगदार है। ई से। बताओ यार, कौन है? हम काहे बताई, तू गावा। बस इतना देर करे तो हो ही बीत जाता है। यार, गनो नहीं याद आता है यार, केहू ने कमेंट में बता दिए भाई। गावा भाई, हारी है। केहू से पूछ ले अपने ऑडियंस से। तीन लाइव है तोरे पास, तीन ठो है, का कहा थे, लाइफ लाइन। केहू से पूछ ले। भाई, केहू ने इस कौनो गाना बतावा भाई, जल्दी बतावा ना, ये हार जावे यार, जल्दी बतावा जा भाई। 10 रुपया दिए पर ही हार जावा तो। चला, अब की जे हारे 10 रुपया दे। कहो, सही रहे, कौन बतावत जा। चला, इसे हम गावत ही। गावा हो। इमली का बूटा बेरी का पेड़, चले घरे जल्दी हो गई देर। रा से गावा। कैसे? रा से। रा से। रा से भी यार। सही बात है। अब की 10 रुपया दिए के पड़े थे। अरे, रा से। रा से यार, ये बहुत बढ़िया है। रात दिया बुता के पिया क्या क्या किया हो, रात दिया बुता के पिया क्या क्या किया। या से गावा। अरे, हमरा को के ये एक लाइन गा दे, होई की। अरे यार, जो नहीं आ रहा, वही गावा जाए भाई। गावा कौनो या से, ओकरे बाद जो नहीं आ रहा है, फुल। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश के यारों क्या कहना, यह देश है दुनिया का गहना। ना से गावा। ना से। यार, ये तो फंसा देता जौने जौने अक्षर में कि। नैहर में जाके मशहूर हो जाइबू। ना चले रंगदरिया हियाँ तोहार। यूपी वाला है हो। पहले। नाना नाना करके तू मुझको फंसाया, उसके आगे नहीं याद है, कैसे बताऊं। नैहर से ससुरा जब गइलू, कै बजे दिया बुतैलू, भतार संगे का का कैलू। यार, हमका याद नहीं रहते और गनवा सब सुने ही। अजब कि हमारे कसम मस्त लागत है गनवा। ला से गावा। ला से। ला से यार। लहरिया लूटा ए राजा, इहा नहीं है। अब तू गावा, हमका का। लहरिया लूटा ए राजा, लहरिया लूटा ए राजा। हमर होई गई क्या? गावा हो। मुहावा पर डाल के चदरिया लहरिया लूटा ए राजा। राजा, जा से। जा से हो। जाता रहा तो जा रे पूजवा छोड़ के। कैसे है गनवा यार? जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमर जान हो। ए चंदा, 10 गावा। 10 बेरा कैसे फंसावत है? 10, दो से याद है, दा से, हा से, ना से, सब याद आ रहे हैं, सब से देखो, लेकिन 10। शायरी तो मार सका जाता है। तो का कुछ आवत है? बस एक चीज आवत है, का बताई? बता दे तो गड़बड़ा गए। दबंगों का शहर है ना, यहाँ हाथ से नहीं, यहाँ कट्टे से चलाए। कह सके थे ये तो। कैसे कह सका दिया? शायरी बोला, सही शायरी रही है। दबंगों का शहर है, यहाँ तो नहीं कट्टा से बात करे, ई कौन शायरी है? 10। दरदिया उठे राजा। हैं, ये दरदिया उठे राजा। और का, दरदिया वाला नहीं गाना? हैं? काहे नहीं ना? लहरिया लूटा है राजा, दरदिया उठावता। दरदियो के है यार। हाँ। गावा फिर कौनो 10 से। अंताक्षरी खेलेंगे तोरे। अरे 10 से बताओ यार, ये तो सबका है ना, जोड़ा जाता है बातचीत। देर लगी आने में तुमको, ले, शुक्र है फिर भी चाय लेकर आई मम्मी। देर लगी लेकिन आ गई सही टाइम पर। तो भैया जेका चाय पिए खोए आवा, थोड़ी में किया है एक घूंट। गनवा गावा अपन। तुम्हें बताया भाई, वही में चाय ले आ। देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आई तुम। माँ से गावा। मैया यशोदा का है? गावा, गावा। कहाँ भाई? गावा, गावा। मैया यशोदा या तेरा कन्हैया, पनघट पे बैठे हैं, पकड़ी हो मैया बैया। पनघट पे पकड़े हो, पकड़े हैं बैया। तंग मुझे करता है, तंग मुझे लड़ता है, हो राम जी कृपा से। बस गाओ। सरके जो सरके वो धीरे धीरे हो गया। और का? सबसे कैसे फिर गाई यार, तो हमका फंसावता हूँ। सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे पीछे आ गई। तेरी चाह। और अगवा नहीं पता है, आ गई ई से गावा। कहाँ फिर मैं तेरे चाल। हाँ, चाल। सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। आ गई। हाँ। या वाला ही है। ये ना है। क्या? बता, बता दे, आई थी क्या नाम? ई से गावा चाहिए इसे। ई से थोड़ो आए यार, तू ऐसा ऐसा करा। ई से गावा, ई से इनका गाना बता दे, क्या याद आ भाई, याद आ, याद आ गया। ई हमर वाली, हाँ। सुने हैप्पी दिवाली। ई का बा? गाना है भैया, सुन लिया भाई। ए हमर वाली, सुनो हैप्पी दिवाली। ई से गावत हूँ। ई का बा, हैप्पी दिवाली? गाना है भैया। ए हमर वाली, सुना हैप्पी होली, ला से गा। कहाँ हैप्पी होली? तू गाना सुनावा। हैप्पी दिवाली का नहीं, सुना ये दी। हमर वाली हैप्पी दिवाली होई क्या? नहीं, तू तो हम अपन खुद की गाना, हम खुद सिंगर है, हम खुद गाना बनावे का होते हैं। अबे सिंगर ना ना भाई, अबे कॉमेडियन है, अबे सिंगर। ये हमर वाली हैप्पी होली कहो। बा देखा, ये कौनो गाना है? आदित्य, अच्छा ही गाना है। हमर वाली हैप्पी दिवाली। सुनो, हैप्पी दिवाली। गावा, ई कौन सिस्टम है? गाना जा साथ सुन के। तो हम गा दिन, हे हमर वाली, सुना हैप्पी होली, ला से गावे। ना यार, तू मंगा के देखा रे, गलत बात नहीं कर भाई। देखा, तू सर्च मारा, अगर ना ये बतावा। रोइया। रोइया नहीं होता। रोइया करता हाँ। रोइया या डुप्लीकेट गाना लेके हम मिक्स करता है भाई। अगर अच्छा जी जी सुने हो जरूर बतावा। ला से। लाल। लाल, लाल, लाल दुपट्टा। सितारे वाली। ये गलत, गलत गाए। मैया। ये सारे तेरी करती नहीं गए। अरे सही बताऊ, अबे ताई कहाँ रहू, हमको हार गया। अरे। चार, चार। देखा सही है। चार जाएंगे। भाई, कौन विशाल के गनवा हल्ला से? कहाँ हो? लाल दुपट्टा। ये हमारे रितेश भाई सिंगर के स्टूडियो बनाए, देख लीजिए। अबे बना ना, ना, यही बनवाओ जे। चलो। लेके भाग आप सबके कृपा रहे, जरूर बनेगा भाई। भाई साहब। साहब है हमारे, भाई साहब, भाई साहब। तो आवत हम ई से और नहीं रहते। हाँ, दिवाली, ला से है, ई से है। हमार वाली सुनो, हैप्पी दिवाली। हाँ, ला से है, ई से है। ई आवत है कि ला, बताओ। ये एक तमाचा मारी। का ला लावत है? नहीं, ली, ली, ली के का कहते हैं, ली। ली कहाँ आवत है? नहीं, दिवाली का रहे? ई आए। ये गुलाब दे भाई, भाग जा। दिवाली, हैप्पी दिवाली। जा दिवाली लिख लिया बा। दिवाली। ई ला, पढ़ाऊ नहीं होते, बोलाऊ नहीं होते। पढ़े वाली बात है ना, वो गाना सुनने वाली बात है। तू जा सुन के बा। अच्छा, जरा सुनाओ तो चाहिए आए सुना। कौनो खान तो जीता रही है। ला से गाना कौन गाई यार? इनका कौन ला से गाना बता देते ला से केहू गाना बतावा हो। केहू बताए? कोई बताएगा? लहरिया लूटा ए राजा हो गइल बा। लहरिया वाला होई गा, के गा? लहरिया लूटा ए राजा, मुहवा पे डाल के चदरिया। लहरिया लूटा ए राजा। का? यार, रिचार्जो करे नहीं कहीं भैया से। मैं क्या? कल कर लो। बताओ जा भाई, के जल्दी जल्दी बताओ जे यार, चाहे मजा आए बात करे में। लाल दुपट्टा, लाल चुनरी सितार वाली, जिसे ओढ़ के रही मैं शेरों वाली। चुनरिया चटकार ओढ़नी ओढ़ले बाड़ू। कौन गाने गाया? ललकी चुनरिया चटकार ओढ़नी ओढ़ले बाड़ू। ड़ा से गावा। चलो दारू पीते हैं। अक्षय, चलो। कहाँ दारू पियोगे? कहाँ चला जाए भाई? दारू यार, तो पूरा खुश कर दे हा दारू के नाम लेके। कहो, आप नहीं कहो, सोचे ना रहे हम सब यार। चखना लाना, चखने में का चले? अंडा या फिर चना, नमकीन? नहीं यार, मुर्गा का पंजा सबसे बढ़िया रहेगा ना भाई। मुर्गा का पंजा चलेगा कि नहीं चलेगा, बताइए ना। बताइए, बताइए भाई लोग। लंदन से आएंगे। लौंडिया लंदन से लाएंगे। अच्छा। हाँ यार। काहे से आ रहा है? हाँ, वो तो हम गा दी ला वाला। हाँ, ला वाला गाए। काफी आ गया भाई की। ला से अच्छा मारे है, सच के आता भाई की भाई। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। बताओ भाई। पहले तू गाओ जो ना भाई। बताओ भाई यार, कौन? ओढ़नी ओढ़ले बाड़ू, ड़ा से आया। ड़ा से, ए भाई, ड़ा से कौन गाना है भाई? या तो हम कास कबूतर खास खरगोश वाला है, मले आई गला। ओके। ड़ा से। तुम दोनों को पूरी रात दारू पी के जौन तमाचा मारब ना, शुद्ध हो जाए। ऐसा गलत वर्ड बोल जाए तो। इनका पहले समझावा, एमा तो ना तेल नहीं ना। बस दिखते नहीं ना। समझ के भाई, समझ के। क्या वर्ड बोल रहे हो, थोड़ा समझ के। फालतू वर्ड मत यूज करो इसमें। कहाँ से हो तुम? इसमें तुम अकेले नहीं जुड़े हो, ठीक है भाई? इसमें सारे यूपी, बिहार, जहाँ जहाँ से लोग हैं, सब जुड़ते हैं। तुम अकेले नहीं हो इसमें जुड़ने के लिए। चले वो भाई। लाइव में जुड़े हो, थोड़ा तमीज से बात करो। तोरे का बोली तो का? Producer, it turn out. हट जा तू, हट जा। तोरे सब ऑडियंस के हमें जरूरत नहीं ना। भाई साहब, ऐसा ऐसा आदमी पड़ा है ना, ये सब देखा ही नहीं चाहते हैं। ये तो दूर के ना होइहैं, यारिन बगलिए के होइहैं। जौनी जगह ही कहे, वही जगह उनका ठोक दे वैसे। का बात यह है, थोड़ा हेरे के पड़े, नहीं वही पता लग गया ना तो उनके जहाँ कहिए वहीं उनका गाड़ दीजिए, टाइम ना लागे। ठीक है भैया, अब हम तो अपने अवधी में। चला। काय सब हमला से। डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका रे, ए, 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 गलतियाँ नहीं तो का आवत, आवत नहीं कुछ। गावा यार, तुहिन पब्लिक का हंसावा। 12 महीने से 12 तारीख से तुझको, कैसे है? तुझको प्यार जताऊंगा रे, डिंग चिका, डिंग चिका, डिंग चिका रे। ए, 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 ए। डिंग चिका, डिंग चिका। ए। ऐसे? हाँ। ऐसे यार। ए से, या से। या से, है ना? कौनो से गावा तू? या से। याद कर जहिया कुंवार रहलू। ई तो गा दे। ये तो हो गया भाई, दूसर बताओ तो, लेकिन अच्छा ना रहे। याद करा। या से। या से। याद करतानी भैया, याद नहीं होत बा। ई गनवा वैसे बा कि तोहका याद नहीं होत। या से बताओ जा यार, कौनो मस्त से। या, यहाँ वहाँ तो बालक देखा, सीता को कुटिया में देखा, बस वही। यहाँ से तो आए, हमार नाम बा बड़ा कांड बा। हमार नाम बा बड़ा कांड बा, हमार जिला है बा। अच्छा, हम जौन गाना लिखे रहे। अरे, ओकर नाम बताओ यार, नहीं सकता। तो भाई साहब, हमरे राहुल भाई के गाना आवत है, हमका सबका बोलावत है भाई साहब, लेकिन थोड़ा गाना में का बताई आप सबका, मजा ना आए ना। सुने में मजा ना आए कुछ जने का, अब काहे से ओमा कुछ गलत वर्ड है। और तो लौंडेरन तो स्टोरी चाप के का एकदम लागी स्टोरी। स्टोरी में टाइम ना लागी, स्टोरी खूबे लागी। लेकिन का बात ये है? अमेठी जिला के हम, ये तो गनवा है। अपना जिला के हाय हम रंगदार। चुप्पे सुनावा ही। माफी चाहता हूँ मैं, पर मैं किसी गीत की पूरी लिरिक्स साझा नहीं कर सकता हूँ। तो भाई लोग बताओ, जे जौन पीछे देखात है, ई मस्त लागे कि नाही यही खान? नहीं। अरे एकदम यही खान न रहे, अबे लो क्वालिटी में है का हाई क्वालिटी में लग जाए का है, मतलब यही डिजाइन में बनवे का है का? इतना नाच से तब ताई नहीं याद रहा, लेकिन अब नई नई भौजाई है, चुनरिया ओढ़े ओढ़े नाचता। तो बीजी। भाई साहब, बतावत जा, केका केका गाना अगर हम सब गाय दी, अच्छा लागे ना अच्छा लागे, कमेंट में बतावत जा पहले। आज की भाई साहब, खर्चा त बहुत लागे, ऐसे पहले बतावत जा, आप सबका मजा आए कि नाही गाना में। कमेंट करके बताओ जा भाई लोग। गनवा तो काहे से आ रहा? गनवा भाई लोग रंगदारी मा है थोड़ा। हाय। हाँ? तू गावा अपन का दूसरे गान देता है ये। कहा जाए सारे आपका गावा। तो गाया है तो? तो हाँ बारी आई। कौन वाला रहा है? गाए रहा यार। तू गाया है, तोरे वजह से हमारा था। या से आए। या से गाया नहीं। तो का गावेगा? यस भाई लोग, यस यार तो या, या, या। ए राजा जाता लंदन, ए राजा तू तो जाता लंदन, कैसे है ना? या से दूसरा ना मजा आता है, या से दूसरा है। या से गाओ भाई ऐसे। यही रात अंतिम, यही रात भारी, बस एक रात की है कहानी ये सारी। यही रात अंतिम, यही रात भारी। भारी। रा से गाओ। रा से। हाँ। ई रामायण के गाना जब वो रावण के बारी आइ गए रहत है लड़ाई के राम से, तो रावण इधरी उधरी अपन टहरत रहत है, ये धुन बाजत रहत है गाना मा। यही रात अंतिम, यही रात भारी। रा से गावा। रा से आवत, वो तो ही याद रहत, लेकिन सब मौके पे भाई हमसे सब भुलाई गए। राम जी की लीला। रा से। अंताक्षरी खेलता है, को गाना नहीं आवता है इनके। अंताक्षरी खेलता है। गाना उनके पास वो तो होता है, वो नहीं करते। कैसे कहा का? रा से है। रथवा हाँका हो मोर भवानी धीरे धीरे ना। फिर मिल जा, रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा। दुई लाइफ लाइन का बताए गए, देख ले, तब इनका नहीं पता है। रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, चोरी से आना, चुपके से जाना, कोई नहीं मिलना। भुला गए क्या बोल रहे? हमका जो नहीं आता था, वही गाई। काहे से गाया? कहाँ तक गाया? रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, चोरी से आना, चुपके से जाना, यूं ही नहीं देता कि मुझसे शादी करो। नहीं यार, गड़बड़ी है। कहाँ शादी का बुला देता? शादी। वही है यार। और का? मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, ग से आता है, गाओ। गुड़ही जलेबिया बिचाय पिया मेलवा में। बस, होइए। कहाँ भैया? तू ये तो कर दे। अब ते नहीं। एक अक्षर आगे वाला। केहू हँसी मजाक उड़ाए, केहू कुछ कहे, सब सुने के पड़त। नीचे लगवे में छनात होई, उठे मिलावे में, उड़े चले दिया बिछाए पिया मिलावे में, उड़े चले दिया। अच्छा, अब रख दिया तो रख दिया। तो मस्त है भाई, इतना बढ़िया याद आ रहा मऊ वाला। मैं हूँ एक कुंवारा, एक कुंवारी चाहिए जी, ऐसे। मैं हूँ एक कुंवारा, एक कुंवारी चाहिए, जीवन के सफर में एक सवारी चाहिए। अकेला है मिस खिलाड़ी, मिस्टर खिलाड़ी चाहिए। या से गावा। ऐसे? या वाले से या फंसावा था, या वाला कई अक्षर है गंगरे। या कुंदेन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना। ना से गावा। नई नई भौजाई है, चुनरिया ओढ़ी ओढ़ी नाचता। तेरी गली, तेरी गली, तेरी गली, जगमग पाका गाता सनम। याद नहीं होता है, नहीं बहुत बढ़िया। नहीं। तारों सितारों कैसे तुझको ही, तुझको ही, तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कुंवारा मर जाऊंगा। ग से। गावा, ग से। गोरी गोरी चुनरी हो, गोरी गोरी चुनरी बा लाल लाल रे। हाँ। और का, और कैसे? का? हाँ, बताओ। गोरी गोरी चुनरी। हाँ, गोरी गोरी चुनरी जल लगे। कैसे रोड पे चले ले कमाल। हाँ। हाँ। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे। रोड पे चले। ऐसे है, गोरी गोरी चुनरी बा लाल लाल। और कैसे? गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चले लू कमाल चाल रे। र से। ल से? र से। कमाल चाल रे। रात थी। दे दिया है। राहों में से मुलाकात हो गई, राहों में उनसे मुलाकात हो गई, जिस बात की डर था, वही बात हो गई। इसे गावा। कोयल के कनक से जइले है सजना। ठीक है। पता नहीं। ई एक कंगना कलकत्ते से लावा, एका ले आए मोरे सजना, एका नाही देबै। गावा। ई कंगना कलकत्ते से लावा। ये कंगना। ई कंगना कलकत्ते से आवा, एका ले आए मोरे सजना, एका नाही देबै, एका ले आए मोरे सजना, एका नाही देबै। बस। देबै। यहाँ से फिर हमने बस, एका नहीं देबै। या से, हाँ। या से गावा। बस ना। देबै। या से, हाँ। एका नहीं देबै, या। कई जने जुड़ा। अरे, हट। हाँ, ठीक है। बहुत ज्यादा, ज्यादा। अच्छा ना लागत हो। यार हो। अरे, ऊपर नहीं भाई, ज्यादा। यहाँ वहाँ जहाँ तहाँ, मत पूछो कहाँ कहाँ, है संतोषी माँ, ये संतोषी माँ। यहाँ वहाँ जहाँ तहाँ, मत पूछो कहाँ कहाँ। है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ। माँ से कहा। पूरा तुम्हारी चाहिए। माँ मेरी माँ से मिला दे मुझे, ममता का मेरी माँ, तेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ। मेरी माँ, मैं तेरा लाडला। ला। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। और का? बस गेहूं काटल कर ग से? का? गेहूं काटल। ग से। गोरी है कलाइयाँ, पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। म से गावा। तेरा दीवाना। तेरा दीवाना, बस दीवानी। तू मेरी दीवानी, मैं तेरा दीवाना, ये दीवानी, यही मोहन चाकी हीरा, मैं तेरा दीवाना, तू मेरी दीवानी, बस यही है महाराजा की कहानी। न से गावा। नैहर से जब ससुरा गइलू। हम गाए ना रहे, भतार संग का का कइलू। और का? नहीं चाहिए। रुको, रुको। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले, हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। बोले। ला से। लइका हा उत्तर प्रदेश के, मार देब कुल छितरा जावत। लइका, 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 लइका। लौंडा ई बदमाश। कैसे लौंडा वाला गनवा निकलत बा। लौंडा बस्ती के हस्ती बा। गनवा यही मालूम तो है। हमार नाम बा हस्ती बा। लौंडा बस्ती के हस्ती बा। भाग। हमार नाम बा बड़ा गांड बा, गिना बाबू ब्रांड बा। और का? लौंडा बस्ती के हस्ती बा, तो दूसर गाना। बस्ती हस्ती के। लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती बा। लौंडा बस्ती के हस्ती, लौंडा बस्ती। तू सब देसी बा, लौंड के ठेका विदेशी बा। हर मैटर में कूद पड़ा, ई लौंडा बड़ा करेसी बा। देश भूस सब देसी बा, लौंड के ठेका विदेशी बा। हर मैटर में कूद पड़ा, ई लौंडा बड़ा कलेसी बा। चिड़चिड़ापन भा सबके, लौंडा लागे खतम सबके। चिड़चिड़ापन भा लौंडा लागे खतम, शोर भवा मस्ती मा। लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती, बस्ता बस्ती के हस्ती, लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती बा, लौंडा बस्ती के हस्ती बा। लौंडा बस्ती के हस्ती बा। दौर बदला बा। बदनाम करे लोग, करो कैसे? हस्ती के हस्ती बा, बा से। कैसे बदनाम? माई लाई के तोहरे, ए बदनाम करे लोग, इसे, ऐसे है। ए, माई से है। हाँ। देखा, हमें याद आई है, उम्र से, हमें पहले। तू गावा जो, का चाहे? बस। बा। सिंहासन पे बैठ के कई ठे बनाए। सिंहासन पे बैठ के कई ठे बनाए। ई बनत ना बा, ई लाइव चलत बा। बात होता सबसे। रामलीला वाला कैमरा लागा है, उ लागा है पर्दा। या देखा है। का? के? केहू नहीं। तो? हम ही नहीं बैठा है। और नहीं, जौन ये पहिरावत रहन, पहिन लिए। ना, ना। धनुहा वाले। का? 20 साल दुल्हनिया बा। करौना बिछियो नहीं पहिरा। मिनवा बिछिया खिला के दे देत तो। हँसी आउत है थोड़ा। कहे न, अरे, धनुआ देखत तो बहुत हँसत है। का गावा या, का बस लावा? बस गावा। आ जाएगा। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। कसम चाहे लो खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। मस्त। माई लाई के तोहरे, ए बदनाम करे लोग। बदनाम करे, बदनाम। करे लोग, बदनाम करे लोग, माई लाई के तोहरे बदनाम करे लोग। जब हुए ना बराबरी, काम झाम करे लोग। माई लाई के तोहरे, ए बदनाम करे लोग। बदनाम करे लोग, बदनाम करे लोग, माई लाई के तोहरे बदनाम करे लोग। जब हुए ना बराबरी, ताम झाम करे लोग। गा से घुमा के लाओ। गा से गावा। गेहूं काटब न करौले बानी सैया फेसियल, गेहूं काटब न करौले बानी सैया फेसियल। राशन लेके आई कार्ड बनवैली। कौन कार्ड है? राशन लेके आई कार्ड बनवैली कार्ड। और राशन लेके आई कार्ड बनवैली कार्ड। गेहूं काटब न करौले बानी सैया फेसियल। आल, ला। इसे? ल से। ल से? ना लावा, ल से। बस्ती के हस्ती बा। लइका बा यही के। गाड़ी में लइका बैठा, लइका बा यही के। लइका बा लोहरे के। लइका बा अहिरे के, हैं? कैसे आ गनवा? लइका बा अहिरे के। गाड़ी में लइका बैठा। लाल चुनरी, लाल, सीट के नीचे हथियार रखल है। दूसरे खाना, सीट के नीचे हथियार रखल, गाड़ी में बैठल है। कहाँ से आया हमारे ला से? लड़कियों, लाल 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 दुपट्टा, लाल लाल चुनरी सीतारा। लखनऊआ लहंगा कैसे है? जानवर लहंगा ई लखनऊ। गोरी तोर चुनरी बा झलकंदा। या यार, ये का गाना की? ला से। ला, ला। ये गांठ देखा दी, गाय के स्वाद चखा दी, दुश्मन का करे बात ना, दुश्मन के खड़े नचा दी। अभी फिर बंडवा दी, पैसा बा बहिरे के, बहिरे के, बहिरे के। गाड़ी में लइका बैठा, लइका बा बहिरे के। बहिरे के, पैसा बा बहिरे के। सुन तो है ना पूरा, सुन के गावे गावे तन के। लइका बा बहिरे के। ला से गावा। पैसा तारा बन्न बांधी, पैसा ई पकड़े, वो दूसरी तरह बीच। हटाओ, बंद करो, कौन? बंद हो गया? हाँ? और का बंद करो, 1 घंटा हो गया। फेसबुक पे चलाओ, थोड़ा फेमस। बंद करो। फेसबुक पे चला के।